बुझनी शरीफ खेलाड़ बिया बड़की, बुझनी शरीफ खेलाड़ बिया बड़की, होखे ना भरोसा हमर मान गइल भड़की। अरे टूट गइल दिल अब पटाइब नाही लड़की, टूट गइल दिल अब पटाइब नाही लड़की। बुझनी शरीफ खेलाड़ बिया बड़की, बुझनी शरीफ खेलाड़ बिया बड़की, होखे ना भरोसा हमर पे मान गइल भड़की। टूट गइल दिल अब पटाइब नाही लड़की, टूट गइल दिल अब पटाइब नाही लड़की। दूसरे नु प्यार हमर भइल बा प्यार के, गम न भुलाई भकुआई गाजा मार के। हमार दिल पे चलावे अखरोट हो, लागल चोट हो गइनी लोट हो। मिलत रही ओ जो ओगरतानी सड़की, हाथ बाटे खाली नहीं चले कड़की। टूट गइल दिल अब पटाइब नाही लड़की, टूट गइल दिल अब पटाइब नाही लड़की। भैया बाबू का करी, बहुत तकलीफ होइ गया है, अब नाही हम केहू पीछे दौड़ब। ई प्यार के चक्कर साला बहुत खराब है, प्यार के चक्कर में कंगाल हो गइनी हम। फुलगेनवा के चक्कर में तो रहबे करेन, लेकिन हमें कंगाल कई के छोड़िस और दूसरे से बियाह करे जात बा। बताओ अब हम का करी, का करी? मचनवा पर से कूद के जान दे दियई। साला कवन कवन सपना सजुआए रहन। हाँ, 10-10 रुपया मांग मांग हम खात नाई रहन, बटुअर बटुअर के उनके मोबाइल रिचार्ज कराएन। अब वो दूसरे से बतुआत ही, बताओ अब हम का करी? कहे रहा कलुआ यहीं बाटी खेतवा में, कहूँ देखाए तो परत नाई बा, बाय कहाँ? भैया बाबू, फुलगेनवा मिलहु कत्ती गोहराए रही मचान, अब देखो 1 घंटा से इंतजार हम करी थे, लेकिन देखाए नाई परी कहूँ। हाँ, अरे ई लड़की चक्कर बहुत खराब हो, तिरिया चरित्रा तक तो जान नाई पा है। अच्छे अच्छे ही नाच के रह गई है, वह हाल हमार होइ गा है। बताओ, इनके खत्ती हम काव काव नाई करेन, चोरी करेन, बेईमानी करेन, सबसे 10-10 रुपया बड़की अम्मा से, बड़के बप्पा से मांग मांग के 5 किलो राशन तक बेच डारेन। अब किडनी गुर्दा बेच दी तब ये खुश रहिहैं। हे मचनवा में कवन बैठा बा है? अरे, ई तो कलुआ लागत बा। चली देखी। कल्लू, वहाँ का करत हो तू मचनवा बैठ के? बुलाए रहे हो हमें मिले कत्ती, तो तू मचनवा बैठा हो। अरे बाप रे बाप, फुलगेनवा आई गई। हम तो कही साला नाई आई मिले, दूसरे से बियाह करत बा, हमें भुलाई जाई, लेकिन ई लागत है प्यार हमें से करे नहीं, ये छोड़ के जइहैं नाई। निचवा आइबो कि हमहीं ऊपर आई? अब निचवा ऊपर के बात नाई है फुलगेनवा, तू ऊपर चली आओ। यतना इंतजार तू करवाई है फुलगेनवा कि का बताई, हम तो कही नाई आइबू तू, लेकिन तू चली आई हो। यही तोहरे ऊपर देहिया जराला, हाँ, यही देहिया जराला। मने हमार घर वाले शादी फिक्स करत बाटे तो का मने हम उन्हीं से शादी कइ लेबे? हैं? हम तुहसे सच्चा प्यार करीला कल्लू, हम तुहें छोड़ के कहूँ जाए नाई पाइब। अगर हम तुहें छोड़ के गए तो हम उनके घर जाब तो, लेकिन हम सुख से रही नाई पाइब, तोहार याद हम भुलाए नाई पाइब। यही के नाते हम चोरी चोरी तुहसे मिले चली आइत बाटी। हम बियाहवा करे नाई चाहित, उनसे कौनो जुगाड़ लगवाए के बियाहवा टरकाए दियो, तू काट दियो, नाई तो जहर वहर खाए के हम मरी जाब, जान लियो। अरे दादा, मरे तोहार दुश्मन फुलगेनवा, लेकिन तू ई बतिया ना कहो, नाई हम खुदे मरी जाब, जान लियो। ऐसन बात तू कह देली कि हम का कही अब तुहें। तुहसे हमहू बहुत प्यार करीला ही नाते, लेकिन तू हमें बिचवा बिचवा में ऐसन गम दे देली कि हम तो साला हमार दिमकवे नहीं काम करल, हैंग होए लागला। आ ई कुल में झटका हमें ना दिया करो कि बियाह होए वाला बा, हई होए वाला बा, साला हमार दिमकवे आउट होइ जाई, तो हम कवन दिमाग लगाई? मने बताओ, हम तुहसे प्यार ना अगर करी तब साला हम 5-5 किलो राशन बेच बेच के तोहार मोबाइल रिचार्ज कराई दी, हाँ? कुल चीज हम देखी, एकरा में बियाह शादी दूसर केउ कई के लेके चला जाई, हमरे रहत। यही नाते तो तुहसे कही थे कल्लू कि हमसे बियाह कइ लियो। अबहीं तक तो कहत रहे कि हम दूसरे से बियाह करबे, तुहसे बियाहवे नाई करबे। अब कल्लू पसंद आई गई। भैया बाबू, कुछ ना कुछ मैटर तो हइये है। अरे कल्लू, हम्मे पता चल गए, हम्मे पता चल गए कोई एक नंबर के बेवड़ा बा, यही नाते ओसे बियाहवा नाहीं हम करी थई। भले तू 10-20 रुपया कमा के लावत हो, लेकिन हम तुहें छोड़ के जाब नाहीं, हम बहुत तुहसे प्यार करी थई। और नाहीं शादी करेंगे तो भाग के चल के मंदिर में शादी कर लिया जी हमरे। इतना बात तो कह दियो साला, अब तो हम बिल्डिंग पर से कूदे पड़े तो हम कूद के जान दे दिया भाई। अब तो बियाह हम तुहीं से करबे, भूल गया ना। नहीं, नहीं, जान वन ना दियो, जानियो, जान वन देवे जरूरत नाहीं बाय। हमार ले लो मोबाइल नंबर और कराई दो रिचार्ज। हाँ, तो एमे कौन बात है, तू मोबाइल नंबर दियो, अब्बे रिचार्ज कराई दी थी हम। मोबाइल नंबर तुम्हें पता नाहीं बा? हाँ, तुम्हें पता नाहीं है मोबाइल नंबर हमार? रिचार्ज कराई दो, हम चली थई घरे। अरे फुलगेना, जात हो मोबाइल तो हम तुम्हार रिचार्ज कराई दिए भाई, लेकिन जात जात तो कम से कम एक चुम्मा दे दियो। अच्छा ठीक बा, ठीक बा, जल्दी जाओ हमरे घरे, माई हमारा गोरा हेरत होई, जाई हम जल्दी। अच्छा कल्लू, हमें जाए दियो, हमार मोबाइलिया रिचार्ज कराए दियो। ठीक बा, ठीक बा, हम अब्बे जाए तुरंते कराए दी थई। लेकिन मोबाइलिया रिचार्ज के तू हमसे बतुआबे नहीं करे, तू करे लू काव? जाओ, एकदम तू गंवार के गंवारे रह गए, तू है यही के नाते कहिला। मोबाइलिया रिचार्ज करेबो तबे ना आर के टच कार्टूनवा देख पाई हम। बहुत बढ़िया बढ़िया कार्टून आवाला में, वह कार्टून में देखे कत्ती तो कराई बाटी रिचार्जवा। अच्छा, अच्छा, ई बात है, आर के टच कार्टून देखे के तू है। ठीक है, ठीक है, अब्बे हम कराई दी थे तब तो। देखो भैया बाबू लोग, ऐसे चूतिया बनाई जाला इनके लोग के। ये जानत है हम इनसे बियाह करबे, रिचार्ज नहीं रही ना तो रिचार्ज करवा लिहन, अब चलित बाटी दूसरे से बतियाई। मानिए फुलगेनवा दादा, अब तो बियाह हमार होई के रही। ए कल्लू भैया हे, ई सार ढुकुलिया का करे खम्मा गोहरावत बाय? का भई रे ढुकुलिया? कल्लू भैया, तोहार अम्मा ना पूरब पच्छू टोला, उत्तर टोला, दक्षिण टोला कुल हेर डारे ही, और हेरत बाटी तोहार डंडा लइके। मर्दवा सामी, हम कौनो बेजहिए नाहीं करीला, और हमार अम्मा हरदम डंडवे लेके हमें हेरेली। आज कौन गलती होई गा है? काहे हेरत ही रे हमार अम्मा? जाने ले कुछ? कहत रही ना कि दही जमावक धरे रहन बाहरे, और कान के बोरसी खोल दीस है, और कुकुर कुल जुठार दे दहिया, यही नाते हेरत ही डंडा लेके। जा साला, हमार किस्मते खराब बा। हमसे मम्मी कहे रही बोरसिया ढाक दियो, ढाके नाई। अब कुकुरा खाए लिहिस कुल दही, अब तो डंडा बरसबे करी ऊपर। भाग ले बेटा कल्लू, नाई तो आज हाथ गोड़ टूटी जाई।